नैहर जवासी है। और का, जात है ये, का करबै हम? ये घुंघवा के रहबै का हम? तू हमका धमकी देती है? तब केका देई? एक बात बताए देई। बतावा। जाओ ही नैहर में सर जाबू। काहे? अबे! त बाबू न जाने पावे, तोहर भइयो न जाने पावे। त तू हमरे साथे बियाह कइला। अरे यार, का बात करू, इहे त हम सोचता ही रहे। हाँ। करी यार, अब हमरे घुंघवा समझ साथे नहीं। हमार चली अब, एका तू बतावा। जहाँ जाब लिया का बाकी हुआइन, हमरा वो सल्टी होई। शादी होइ गए है, फुर्सत पाए ही। अब हम चैन से रोटी खाए तो मिली, अब हमका सुकून तो मिली। कम से कम पतोहिया घरे में आइ गई, बहुत है। पतोहिया आइ गई? हाँ, वो दुल्हन का भा? पतोहिया आइ गई, तोका बने के पिलावत बा, उहे ठीक बाटे, हाँ? का भा दुल्हन, काहे बिगड़ी जाती है? का बिगड़ी जात बा? हमरे भाई झूठ बोले हा तू? कैसे झूठ हम कसक बोले? अरे गूंगा तोहार बेटवा बना, तू हमसे झूठ बोले हा? अरे गूंगा है तो लड़कियो तो ठीक है। लड़कियवा का ठीक है, जब बोलबे ना करे, हम तो बोलत ही ना, उ कहाँ बोलत बा तोहार बेटौना? अरे दुल्हन का करबो, ई कहा कि मतलब गरीब घर का, मतलब तोरे न माई न बाप, केहू नहीं, तोहार भाई आए गिड़गिड़ा न, तो हम सोचे कइ दी अपने बियाह बेटौना पा। तू हमरा भाई से का फिर झूठ बोले हा कि हाँ, बताई दे रहन ना कि गूंगा बा हमार बेटवा? कहाँ? अरे गूंगा है तो फिर भी ठीक है, समझा करत ही के। समझता ही तबे तो हम रह गए हैं ना, ये नहीं तो का हम जाइत का? कहाँ न जा तू? अपने घरे चली जाबे, और का अपने घरे चली? का दुल्हन? का या? जवन बेटवा हमारे बताए, पहले बतावा, बेटवा गूंगा है। तो का करी, गूंगा है तो का हम गटई में टांगे रहबे का? अरे गूंगा पहले बताओ, जवन करे हो तो करत तो बा हर का करत बा गूंगवा तोहार? अरे जवन करे चाही। का करत बा, हमरा तो कुछ नहीं समझ में आवत। बैठत बा घरे में उहे गूंगवा। बैठा है? हाँ। अब कहाँ जाई, अब नई नई दुल्हन काल्हे आऊ, जवन अटे बेचारा कहाँ जाई छोड़ के? हाँ, कहाँ जाई छोड़ के? हमहू अपने घरे चली जाब, जाब तो अपने भाई से बताउबे, कह देब हमका गूंगा गूंगी के साथे बियाह करे, हाँ। नैहर जवासी है। और का, जात है ये, का करबै हम? ये गूंगवा के रहबै का हम? तू हमका धमकी देती है? तब केका देई? एक बात बताए देई। बतावा। जाओ ही नैहर में सर जाबू। काहे? हम तो सोचे गरीब गुरबक बिटिया है न, घरे में ले आके दे, राज ऐश करिहैं, आए, आए हमका ताव देती है, ही आए। ताव देती हैं तो का करू, गूंगा बहिरे के साथे रह जाबे का हम? जा, जा, वही सर जाबू, तोहार मायू नहीं है, न बापे है, तोहार भाई है, देख, जा, वही पड़ी रहबू जिंदगी में, हम दूसर बियाह कर लेब, समझू कि नहीं? हमका धमकी देती है। अरे भाई के साथे, हमरे साथे अन्याय करे है तू, गूंगी गूंगा के साथे हमार बियाह करवाई के। एक बात बताए नहीं, हमका तउआऊ जी दुनिया भरे का, समझू कि नहीं? गरीब है तो का करबा कि गूंगन के साथे बियाह करवाई देबा? जा, सरा मरा हुआ ही, हम जात ही, समझू कि नहीं? जाता नहीं के चला जाता तू, तब ठीक हम बा। चला जात ही, जा। हे भगवान हो, हम का करी? हमरे तो कुछ समझिन में आए। एकरे माने हम गरीब अही तो हमारे बहिरन गूंगे के साथे बियाह कई डायन भाई। आवे तो नहु से हम पूछी थी, अब अही तो है हमरे घरे ना, तब हम बताई थी कि ये सब में इनकर बोझ बनी रहे हैं। हे भगवान हो, हम का करी? अब केसका हम जाई के कही हमार भाई बोझ समझ के हमार बियाह कई डाए से। का हो भाभी? कैसे बड़ी गुमसुम बैठी है? तो का करी, हल्ला मचाई हम? अरे, ऐसन देखत है कि हमरे भाभी आके दुआरे बैठी हैं, तो का घरे में करी? बैठे के चाही। बड़ा निकवा घर है ना, हम बैठी रही। अरे, का बात यह है? काहे बहुत नाराज यह है? तो का तोका बताई, तू हमका नहीं बताई पाया कि हमार भाई गूंगा बहिरा बा? ई सब हमका मालूम ही नहीं रहन भाभी, हम सोचे बताए होइहैं। हमका बताए नहीं सके कि भौजी हो का कहते हैं, तोहार, हमार भाई वहाँ बहिरा गूंगा है। तो हम बियाह करी कौन सी? बात तो तू सही कहती है भाभी। चला ठीक है, छोड़ा, आवा बैठा पहले खटिया पर, शांत हो। बैठा का करत है? हाँ, बहुत ढेर परेशान होई बात ना है। अब जौन कुछ भैया है, हइये हैं, अब का करा जाए, हाँ? अब हमहू जानकारी ना रहे कि बाबू ऐसे ऐसे बात ये है। तो ना तोहार बबुए बताए, ना तुहिन बताए है, ऐसन करबा का हमरे साथे? अब का करी यार, अब हमरे गूंगवा के साथे हमार चली अब, एका तू बतावा। जहाँ जाब लिए का बाकी हुआइन, हमरा वो सल्टी होई। बात तो तू ठीक है कहत या, हमरे नहीं समझ में आवत। का कहा थी, का नहीं कहते हैं, बबुए नहीं समझा थी। चला, का करबे, छोड़ा जाए दे, जौन कुछ होई, होई नहीं गया। अब जौन आगे कहानी का होई, बतावा। तो हम ई जानी थी, तो बाबू न जाने पावे, तोहर भइयो न जाने पावे। तो तू हमरे साथे बियाह कइला। अरे यार, का बात करू, इहे तो हम सोचता ही रहे हैं। हाँ, तो तू बोला टोला तो है ना, तो सही रही। जेकरे हम अपने सहेली हरे किहे लिया जाबे तो का कही? कही, "हाँ, ई ठीक है।" गूंगा के साथे जान जाही तो कही, "बतावा, एकरे इतनी खूबसूरत और गूंगा के साथे बियाह करे हैं।" बात तो तू ठीक कहत है भाभी, लेकिन बतिया हमार समझा। ई बतिया अगर कहूँ जान समझ गए तो कैसे होई? कुछ ना होई, जौन होई के देखा चाही जो फिर। फिर आगे आगे तुहें रहू। हाँ, हम रह लेबे हो, जब तू रहबा तो हमरा साथे तो हम रह लेबे। चला ठीक है फिर। कहाँ चली? अरे घरे दुआरे में अपने चला जाए, अउ का करा जाए? हाँ, तो का हिस्सा न देही का कि बाप के बेटवा न है तू? ई बात तो सही कहती है भाभी। का हिस्सा नहीं ले सकते अपने बाप से? तो लेवा जाई की। तब ठीक है, केहू के पता न चले पावे भाई, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। हम तुम चोरी से बंधे एक डोरी से। का हो? बोला। ये बताओ, इतनी दूरिया काहे बैठा? अरे तो का करी, खोपड़िया चढ़ जाई, बोला। तो अभी जब तो एथा के डर है। डर तो कौनो बात का नहीं है, लेकिन अबे तई डर बा। केथा खातिर? अरे हम सोची रही अबे बाबू हरे तई के। हम देख लेब तोहरे बाबू के, ठीक है? हम गूंगा के साथे न रहबे तो न रहबे, बस हम इतना जानी थे। पक्का ना? हाँ। आ हमका बीच में छोड़ के भागे जी नहीं, देखा नहीं हो, छोड़ दे तोहरे। छोड़ के ना भाग, एकदम चपका रहा फेविकोल की नहीं, टेंशन ना ले। देते हैं। और बताओ फिर कैसे हो? अरे सब ठीक है, कहाँ ये चापत ये है, क्या कर दिया? सोचा था कि तोहरे तनी चौंकी तनी मजा मिले। हाँ। तब कहाँ अब हम करब चौंकब तो का होई? का होई? ऐसे काहे बोलत हवा? जाना था तोसे बतियाई थी ना, तोहका देखे है ना जब आए हैं, तबे तू हमरे दिल में बस गया है। हम ई सोचत रहे कि पता नहीं कहाँ धरा धरावा गुंगवा, बताओ झूठो बोले तोहरे घरे वाले, हमका तो बताई देख रहन है ना कम से कम। बात तो सही कहती है। चला कौनो बात नहीं, अगर बतायन होतन तो कैसे हमरे लगे उतू फिर? हाँ, हमरो काम बनी गया। सही अटे। पिरात त नहीं बा? पेले पड़ी है, पिराए का ना पिराए। सही। और सब बढ़िया बा। खाना ना बनाओ कि नहीं? तो बिना बनाए बैठी ही का। बड़ा तेज भूख लगी है। मिली? का बे? हाँ बाबू। का करता? कुछ नहीं, ऐसे बैठा है। यहाँ आओ तो। का हियाँ आई बाबू? बोला। पहले ही बताओ कि का करत रहे तो? बैठा ही ऐसे, ऊ का करत रहे? अरे हम सब देखत रहे, का बे, अपने भाई के सारे खुंदा तो उजारे के रहने। का खुंदा उजारते है अब का बाबू? करते बाबू, का बैठू नहीं सकित का हम? हम देखत ही तोहार दोनों एक क्या ले। का देखत हा चल? पहले ही बताओ, उ गूंगा बहिरा रहन है, सारे ओकरे, अब ओकर मेहरारू तू पटावा कहाँ? का कहा बाबू? तो इनकरे घर बुढ़ाए दे, शर्म नहीं लागत बा इसे अब देख ले भाभी, ये बात अच्छा, तू अरे, अरे दुल्हन हम देखे अपने अखिया से, तब हम कहा तही। जान लिया? देवर है, देवर के का बैठ नहीं सकी का हम? अरे तो बैठा रहला मैं, ओलरा रहा करू है। अरे ओलरियो सकी थी का, ओलरियो नहीं सकी का? हाँ? उ लोग देखे। देवर ओलर सका था। तो सारे में हमकी जबान लड़ावता है, जबान लड़ावता है हमकी। देखा बाबू, जौन कहे के हम साफ कहत ही, हम गूंगा के साथे ना रहब, हम तोरे इनकरे बेटो के साथे रहबे, ठीक है? जौन कहे के साफ कहत ही हम अब। देखा बाबू। एकर बियाह हो जात दूसर। बाबू, बियाह हम ना जानित, हमरे साथे गद्दारी करे है, तो हमें तोरे बेटो के छोटके रहबे, बस हम नहीं जानित कुछ। बाबू देखा, हाँ। हमहू ई नहीं चाहत रहे, अपने घरे की इज्जत घरे में रह जाए। हाँ, गांव समाज देखत, हाँ, मान लिया और कुछ उल्टा सीधा हो जात, तो सब ने चला जाइत। हाँ, यह सब देखते हुए, मतलब, हमहू ई संतुष्ट ना रहे, लेकिन अब सब कुछ देखते हुए, मान ला बाबू, अब सही नहीं है ई बात। अब उ पगल घंटी का जनबई करत था, बै, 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 बै करत रहा था। अच्छा, तो एकर मतलब अपने घर की इज्जत बचाया है। अब बाबू, अब तोहरे समझ से का है? हाँ, अब ये तो हमरे समझ में आवता है। हाँ, नहीं समझ तो ना उन्हें का है, सुना पहले। हाँ। सब जनते ही नहीं है ना, गाँव वाले केहू जानत नहीं बा कि हम उनका छोड़ दे, इनकरे रह गई यही। हाँ। अब हम ही कहत है, इनकर जब देख देखवारी करवाओ, उनकर मेहरुआ इनका उठाए करवाए देबे, का दिक्कत बाटे? केहू देखे तो है, चला, चला। झूठे में तो रही नहीं। चला फिर ठीक है। आपन ट्रांसफर इज्जत, हो जाई। जाना बाबू, हाँ। आपन इज्जत अपने घरे में रह जाए जाना। चला ठीक है फिर दुल्हन। हाँ। चला ठीक है फिर। सही है ना बाबू? हाँ, चला फिर हम जाते हैं। तो उससे जाए के बात कर ले, ठीक है कि ठीक है, ठीक है। हाँ, छोटके खातिर देख ओख ले मेहरारू कहूँ। चला ठीक है भैया, देख ले। ठीक है, जा। चला बाबू, मान गए। मान गए। एक नंबर काम है, हाँ। तब चला जाए घरे, चला, भूख लगी है। हाँ, चला, खाना खाई ना ले साथे। चला। कस बे, का करता है? अब। पहले यहाँ आओ। अब। तोर मेहरुआ नीक है? खाना वाना दे था? सही? अब। मजा करता है? अब। का सारे लगे? सर, हमसे बतावत है, लगे सोवत है। सारे गूंगा नहीं, तोका पता ही नहीं बा। तोर भईवा लइके बोला रहा था। भइवा, भइवा वाला था। अबे! हम अखिया देखे आवत है। अबे! हाँ, अखिया देखे है। अबे, अबे, अबे! अबे, अबे! अरे पागल घंटी है। हाँ। हाँ? हाँ, वो लड़ा था, ओकरे लगे। अबे, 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 अबे। हाँ, जा सारे तू लुआठे धर पे। अबे, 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 अबे। जा सारे लुआठे धर पे, जा। अबे, अबे। जा, जा सारे सोवा सही है, जा हुई। अबे, अबे। हाँ, हाँ। अबे, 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 अबे। आवत बा, आवत बा। अबे। ई मोर भइवो का निका सनका रहत, पे पे करत रहत। का भइया? अबे। हाँ। अबे, अबे। हाँ, हाँ। अबे। तो का भैं करता है? अबे, अबे। हाँ? अब आँखी देखे है। हाँ, हाँ। पागल घंटी सारा है। बाबू, एक पहले बढ़िया लेबे। अबे। चल। सुन भाई, नाराज ना हुआ। अबे, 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 अबे। पहले हमार बात सुना, पहले बात सुना। अबे, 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 अबे। पहले बतिया सुनबे यार। पे, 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 पे। का बोलता, हमरे समझ नहीं आवत है। हमार बात सुना। अब इन त मान ला जनता यहाँ तोहार बात समझ पौती नहीं रहिन, हाँ? अबे। अब मान ला मामला हमार भिड़ गया है, तो जाई दे का। तोहका यार, हम जौन हमार वाली आई ना, अबे। हाँ, एक नहीं, ई वाली जब आई, तब तोहरे अबे। तो हाँ, हमार, हाँ, हाँ, हाँ। अबे। हाँ। अबे, अबे। अबे। हाँ। ठीक है, ठीक है। अबे। अबे। हाँ, हाँ। देखे बाबू, मामला संतोष हो गया, चला।